यहीं कहूँ तो सिक्कवा हमार गिरा है, लेकिन मिलत नाहीं है। तनी भर और घुसुक के देखी, दादा, ई कान कहाँ गिर गया, नाहीं तो चांदी के सिक्का एक ठो रहा। अरे वाह, ये तो बड़ा अच्छा मौका है। ये तो चैतरमवा बिटिया हो, आज ये मौका मिला रहो, आज इनके बाप का बदला हम लिया। अरे का हो जानू? हाय रे बापा, ई बदतमीज बनवरिया हमें छुए कैसे? रुक बदतमीज खा। अरे तोर इतनी हिम्मत, रहो तोर इज्जत पानी यकना आज हम छोड़ब। अरे बाप रे, अरे बाप रे, पुरनके मुखिया के लड़िका हमार इज्जत लूट ली। अरे बापा, ए बापा। रहो, रहो, आज बिना रहो दे तू हना रहो। अरे माई रे, अरे बाप रे, एकदम लगाता काहे हम बचब नाहीं दादा रे। अरे बाप रे, गोहार लगा, हमें बचा लियो। तहार बाप खुलेआम बड़के मुखिया के साथे घूमत हाँ, दलिद्दर का लड़की। अरे, ये हमरे बिट्टी का होई गए? अरे हमार बापा। का भा हमार बिटिया बा? काहे इतना घबरानी? चोट वोट कैसे लाग हमार बिटिया बा? तोर कपड़ा कैसे फाटा? बप्पा, कहे तो लाज लागत, छोटके मुखिया के लड़िका हमार इज्जत लूट लीस। हम तोसे कहत रहन बप्पा, बड़के मुखिया के साथ खुलेआम ना दियो, नाहीं छोटका मुखिया जिए नाहीं दी। अरे बाप रे बाप, हमरे बिटिया के इज्जत के साथ खिलवाड़ की, हम लूट गए रे बाप। हमार बच्चा, अम्मा माफी दो। हमरे अस गरीबवा के बिटिया की इज्जतिया लूट लीस, बाप रे बाप। हम कहाँ अपने बिटिया के बियाह गौन करबे, कैसे मुँह देखाइबे? ना रो, ना रो हमार बिटिया, ना रो हमार बच्चा। हम बहुत शर्मिंदा है हमार बच्चा। हम बड़के मुखिया का ईमानदार जान के, बहुत ईमानदार आदमी, बहुत नेक दिल इंसान है वो। यही नाते उनके साथ हम घूमत फिरत रहन बच्चा। हम ना जानत रहन उनके जलन में छोटके मुखिया लड़िका तहार इज्जत लूट ली हमार बच्चा। हे हमार बिटिया, जब तक हम तुहें इंसाफ दिवाए नाहीं दियब, तब तक हम अब हार नाहीं मानब। बप्पा, अब तो गजब कइ गए। बच्चा रे, त भाग जा, जा घर मा, जा कपड़ा बदल हमार बिटिया। हम बड़के मुखिया के लगे जाई था, काल पंचायत बैठवाई और छोटके मुखिया को ही बोलवाई। अब तो हमरे बिटिया से ब्याह नाहीं करी रे दादा। हमारे बप्पा। अरे, अरे, बड़के मुखिया जी, बड़के मुखिया जी, हम बर्बाद होइ गए, हम लुटि गए मुखिया जी। अरे, अरे, हमरे रहते बर्बाद हुआ, लुटो, ये कैसा है? का भवा है आखिर? के ई तहार हंस करिस एक गरीब के आंख में आंसू? मुखिया जी, अब हमारी इज्जत आपके चरणों में है। अच्छा, उठो, उठो, उठो। हम कौनो गरीब का अपने चरणों में झुके नाहीं दीत। मुखिया जी, आज तक आपे के लिहा दिहा पहिन के ठाट बाट से हम घूमी था। सालन का देख के जलन होत है। छोटके मुखिया का लड़का हमरे लड़की की इज्जत लूट लीस। अरे बाप रे बाप, ये तो बहुत बड़ा अनर्थ कइ दिहिस। अब ओकर साले का मन बढ़ा रही तो ऐसे गांव के जितना गरीब बिटिया ही सबके साथ ऐसे करी। साले का दुश्मनी ओकर हमसे है, और हमसे बोले चाला लौंडन के लड़किन के साथे ये हसर करत है। उ साला अपना तो दरघटिया रहा, लड़को घटही सिखावत है। आपका मुखिया के पद के गद्दी से हटावे खातिर केतना केतना चाल चलत है। अब बताओ, हमरे गरीब बिटिया की इज्जत लूट ली। चलो तू जाओ घरे, हाँ, और बिहान हम पंचायत जुटाई था और वहीं फैसला करब। अब ओका साले का अब ऐसन फंसाइब कि देखा करो तू। जाओ, अब आज के तारीख से आंख में आंसू ना देखी। ठीक है मुखिया जी, हाथ जोड़ के विनती करी था, इंसाफ देवाओ हमरे बिटिया का, केउ नाहीं पूछी, केउ नाहीं पूछी हमरे बिटिया का। तोहरे बिटिया का वही साले पूछिहैं, तू निश्चिंत रहो। चलो जाओ अपन काम देखो, हम निकली था घर से अब। अरे बाप रे बाप, कैसे ही सालन का इतना कुल हिम्मत होइ जात है। साला हमरे रहते मुखिया तो बन नाहीं पावत है। अब अगर साला मुखिया बन के बैठ जाई तब ओकर लड़िका का करी? तब तो बिटिया पतोह मेहरारू केहू के ना छोड़िहैं। रहो आई त बिहान करी था पंचायत। कहो चंडाली, तहार बेटवा बनवरिया भंडारी के बिटिया की इज्जत लूट लिहिस। हाँ, तो एहमा कौन बहुत बड़ा गुनाह कइ दिहिस? भंडारी की गलती है ना, का करे जवान बिटिया भी बैठा है। और रही सवाल, जानबूझ के हमारे बच्चे को फंसाया जा रहा है कि आगे चल के मुखिया का पद हमरे घर मा कब्बो ना आवे। ई साजिश, ई दुश्मनी और ई रचना तुही रचे हो लागत है। हम्मे नीचा देखावे खातिर समाज में। काहे से भंडरिया तोहरे साथे दिन रात घूमत है। कवन गवाहवा रखे हो कि माँ लड़का और लड़की की इज्जत लूटिस? जब तक कौनो पक्का सबूत गवाह नाहीं हमरे सामने पेश होई, हम अपने लड़के के दोषी नाहीं मानब। देख लो मुखिया जी, देख लो कितना बड़ा अत्याचार करा था। लड़की के हमरे आँख तक फूट गया है, कपड़ा फटा रहा, दगान चेहरा लेके सामने खड़ी ही और ऊपर से कहा था। तू धैर्य धरो भंडारी, धैर्य धरो, तोहरे बिटिया के इंसाफ मिली, तू घबराओ ना। चंडाली, तहार लड़िका सरेआम और लड़की का इज्जत लूटे है, ठीक है? अबहीं तहार इज्जत पानी कुल यहीं रह जाई। तोहरे लड़का बनवरिया का भंडारी के लड़की से शादी करे पड़ी, और अगर शादी कत्ती ना तैयार भयो, तो जान लो डीएनए टेस्ट कराए के और पूरे जवार मोहल्ला होइ जाई, तहार लड़का होइ जाई बेनकाब। ठीक है, हमें ई रिश्ता मंजूर है। अरे बप्पा, काहे तू रिश्ता मंजूर करी हो? मने दलिद्दरवा गरीबवा नौकरवा के बिटिया से हम बियाह करब? ए बनवरिया, हम बहिर नाई है, कुल चीज सुनात हमरे। अगर वह लड़की से तू शादी के लिए ना तैयार होबो, तो जात से कुजात हो जाबो, गाँव से बहरे छपरा छाक रहे के पड़ी। ये ऐलान है बड़की मुखिया। अरे सारी कैले बाद में देखा जाई, आज घरी तो कैले। ठीक है, हमें रिश्ता मंजूर है। भंडारी, जाओ, यही लगा रे बिटिया का साड़ी वाड़ी पहिनाए के बनवरिया के साथ विदा कर दो। चलो हमार बच्चा, चलो, चलो बप्पा, आओ। देखो, हमरे दुई पूत हो दोनों जने, और हमरे ही ढर्रब जिंदगी भर चलेव। ईमानदारी और सच्चाई का सदा साथ दियो। बाई चांस कब्बो अगर हमार जिंदगी नाई रह गए, तो हमरे घर में ईमानदारी कायम राख्यो। हाँ, हाँ पिताजी, तोहरे ही रास्ता चलब। मने अगवा तोहार संस्कारवा देखित ना आए। पिताजी, तोहरे साथे साथे हमरो लोग का बड़ाई हुआ था जवार में। हाँ बच्चा लोग, हम इहे चाहित है, काहे से हमरे मरे के बाद आगे उत्तराधिकारी तोहरे ही लोग बनबो। सुकंठू, थक गयो छाता तानत तानत? नाही मालिक, हम थका नाई है, हमें तो आपके बड़े लड़का के ब्याहे का इंतजारी है। उनके ब्याहे के लड़की चले के देखा भाई, तुहूँ के लई चला। हम तो चलबे करब दाब दाब खाए। सुनो, अभी तोहरे शादी कती एक ठो लड़कियो देखा चले का है। तो पिताजी, है छोटे जने के लेके चला जाओ, हमार नाय उचित है। पहले सब देख सुन लो, पसंद कर लो, फोटो वोटो ले आओ, हम देख लेब घरे। यह बात हुई, यह तो अच्छा संस्कार है हमरे घर में। ए छोटे, तू तैयारी बना लो, सुकंठू के ले लो, हमरो लोग चलो चली फाइनल कई आवा जाए। अरे हाँ, या पतोह हतोह के घर में जरूरत है। देखो तोहरे अम्मा अकेला कितना परेशान हुआ, अब तोहरे लोग जवान होइ गए हो, जरूरी है। ठीक है पिताजी। सुनत हो, आज बड़के के लिए लड़की देखा जात है, यह हम और छोटे और सुकंठू नौकर का लेकर। अच्छा, उहे जो रिश्तवा कहत रहे हो? हाँ, हाँ, उहे। तब तो लड़किया तो लल्लन टाप है ही पहलवान। जाओ तब देख आओ। हाँ, हम एक एक दिन गिनी था, जल्दी से पतोह आए हमारे घर में, घर में उजाला हुए, चटक लागे तनी, बाल बच्चे हुए, परिवारी बाढ़े। चलो हो, आओ पिताजी, आ जाओ सुकंठू। हाँ, हाँ मालिक, हम पीछे हैं, चलो, चलो। चलो जनो, आइ जा पतोह हमरो घर में, घर भर जा हमार। मुखिया जी, आपका बड़ा लड़का नाई आए हमार लड़किया देख। बड़ा लड़का कोनो काम से जाबे रहे आज बाहर, तो हम कहेन, "ठीक है भैया, तू जाओ, अपन काम देखो।" छोटे जने के लेकर चला जाए तो ये सुकंठू नौकर। हमार माई मर के चुड़ैल बन गए रही। ओए, ई का कहत लड़कवा? अरे, वो थोड़ा पढ़े लिखे नाई है, वो दिमाग से थोड़ा वो होइ गया है। महतरिया मर गए रही तो बचपन में दिमगवा चढ़ गया रहा। बूढ़ी बूढ़ी आजी रही, उन्हीं पाली हैं। अच्छा, अच्छा, चलो, बढ़िया घर पकड़े हैं जी, खाई ली हैं। और प्रधान जी, बोलावा जा, लड़की देख ली, फिर निकली, हमें तीन चार पंचायती में जाए का है आज। कल तक छुट्टी नाई है, देख लिया जाए, लड़कियां में हमरे नाई कोनो कमी है। और लेन देन इतना देब कि आपका घर भर देब। हमहूँ आज 20 साल के रिकॉर्ड तूरे है, 20 साल से दूसर केहू हमरे आगे प्रधानी नाई पावत है गाँव में। जैसे हमार मुखिया पद से हमें नाई कोई हटा पावत है, वैसे केहू तुम्हें प्रधानी से नाई हटा पावत है। हाँ? काम सही होना चाहिए ना, जनता, पब्लिक बौरा थोड़ो ना है, जिताता उसी को हो। ए बेटवा, जाओ अपने बहनी को बुला लाओ। ठीक है बाबूजी। अब बढ़िया लल्लन टाप चाह बनवाओ गाढ़ा है, कह दो अपने मस्त बनावे। ठीक, ठीक। अरे नहीं, चाय पानी नहीं, बस लड़की दिखाओ, निकले दियो। चाह पानी तो आज अब पंचायती में इतना पिए के पाई जावे कि गैस बन जाई। और हमहूँ बस जल्दी में बाटी, बस खाली देख ली भाभी का बस। हम तो और जल्दी में हई। ए भैया, तब चाय रहा दियो और लड़किया बुला लाओ। ठीक, ठीक। ऐसा नाई ठिकात कि शादी ब्याह है, आप लोग ठिकवावे आहो तो बिना चाह पानी चला जाओ। अरे आप टेंशन काहे लियत हो? जाना सुनम ब्याह हुआ था, कोनो नतैती बतैती लाग है, तू हम्मे जानत हो पहले से, हम तुम्हें जानी था। और बड़का लड़को हमार लक झक हर हर रिश्तेदारी तोहरी बिटिया देख चुका है। अरे बाप रे बाप, बप्पा, अरे भाभी का तो खवाओ पियाओ कामे नहीं लागी। चुप रहो, खाते पीते घर का लड़की ही। बाबूजी प्रणाम। जियो बेटा, लड़किया कस लाग? अरे लड़की लाखों में एक ही, बड़ी बड़ी आँख, खूबसूरत चेहरा, गोल मटोल, पातर पातर हड्डी थोड़ो नाही कि खौद खौद मर जाई मोटाए ना। भैया आपका कस लाग? हमें तो जचत ही, ऐसन बात नाही है, चेहरा वहरा बहुत खूबसूरत है, बड़ी बड़ी आँख, सही बात है। और जब बड़के भैया कहूँ रिश्तेदारी में भाभी ये गए रही, कहूँ रिश्तेदारी में देखे रहे एक दाई, तो तब से ये नजर में उनके बस गई। तो जब बड़के भैया पसंद ही तो सबका ही, वैसे इतना बेकारो नाही कि कोई रिजेक्ट कर पावे। चलल जाए तो बियाह पक्का जानी। हाँ, हाँ, पक्का जाना जाए। हम तो देखो भाई कुछ दहेजो नहीं मांगी था, काहे से बापे लोग का खलरा निकाले वाले में से नहीं होई। अपन जिगर जान का टुकड़ा बचपन का पालल पोसल वैसे हमरे घर में भेजत हो, तो चलिए और ऊपर से थोप के जान निकाल ली। हम तो बिना मांगे बहुत कुछ दिया, लेकिन लालची हमहू नहीं पसंद है। अगर आप तनिको डिमांड करते हो, हई चाही, हऊ चाही, तो हम कत्ते बिटियो बियाह नहीं करीत। जा बिटिया, जाओ, अब तू घर में जाओ। ऊ लड़किया का एक ठो फोटो दे दिया जाई। होइ सकत है बड़का लड़कवा देखे ओखे मांगे, काहे से रिश्तेदारिया में एक झलक देखे रहा है लड़किया का। लेकिन तो अब हमरे लोग से यह दिखावे कोशिश करत है कि जानो नाई देखे है। नाही, हमें मालूम है, हमसे बताए रहे हो, तू खड़ा रहो, लेकिन लागत है सुने नाई रहो। अरे फोटोइया देवे दियो ना, उहे देख देख तब तक पेट भरी है। का कस बोले के चाही, कहाँ समझ नाई पावत। सथवे एनहू के इतना बढ़िया ठाट बाट बनाए रहा तो सब। हमरे साथे जितना चंगी चेला रहा था, सबका हम नंबर एक कर राखी था। अच्छा तो अब चली थे प्रधान जी, फोटो मोबाइल में संझा भरे में सेंड कर दियो। ठीक, ठीक, ठीक। का बताई, सुकंठू छतवे छोड़ी आए। अरे जाना तो पिताजी, सुकंठू छतवा काहे छोड़ी ना है? जब बदियम चले लागा गए, तो लड़किया का महतरिया मिठाई उठाई भेजवाई नहीं पनिया पिए का, जबरदस्ती कि ना, ना पी लो, पी लो, तब चलो। बस ये का किहिन, जेबी में से पन्नी निकाल के मिठाई भर लिहा हाली से। आपन आदत सुकंठुआ छोड़त नाई है, हर जगह ये नाक कटाव तैयार रहत है। हम देब नाई मालिक खाए, हाँ, हम अकेले खाबे। अरे का रे सारे सुकंठुआ, इतना इतना अच्छा अच्छा चीज घर मा खवाइत है, हुआँ कौन जरूरी रहा? खाए खाली पानी पीते, का करे भरि लाए पन्निया में? ललचाओ ना, देब नाई दोनों जने। अरे भर ले अपने गाँड़ में। अरे बप्पा, रहे दो, उल्टा सीधा ना कहो। हाँ, बताओ, इतना अच्छा अच्छा कुल खवाइत है, हो गए पन्नी भर लाए, केउ देखे भी तो का कहे हुई। आओ भाग आओ, सब जानत है, थोड़ा सा दिमाग का ऊ है। ललचात हैं तब अंगिरात हैं। भौजी तो बाऊ बहुत लल्लनटाप आवे वाली है घर मा, देख के मस्त होइगा। हाँ भाई, आइ गए, पटरिया आइ गए बियाहवा, लड़किया ठीक ही? हाँ, हाँ, लड़की में कमी कुछ ना है, जैसे पहलवा तुहाँ से बताए रहन, वहू से ज्यादा अब सुंदर लागत ही। तोहरे घर में आके वैसे बड़की जीजी के नाम से मशहूर होए वाली ही। चलो, तब तो बहुत अच्छा है, बड़ी बड़कवा पतोह है, उतै ही पहले उठी। का रे बाबू सुकंठुआ देखे? भाभी बहुत मस्त थी। हाँ। का हो बड़के भैया, तोरे उहाँई नाहीं लागत है का? जो उहाँ आत हो, हैं, सूते नाहीं देत हो। अरे का रे खरहरिया, देखे अपने भौजी कुछ बतावत नाहीं है, कैसन लागी रे, सुंदर ही? हम बूझित है तोहरे नींद नाहीं आवत है, जब तू अंगड़ाई लियत हो, तब्बे हम समझ गए। देखे तो रहो, रिश्तेदारी में गए रहो, वहीं आए रही बारात करे। अरे वो पता नहीं केका देखन, कंफ्यूजन रहा हो तो, मोट मोट लड़की रही। हाँ, तो वह हूँ। अरे तो कम से कम फोटो वोटो तो दिखाओ, थोड़ा सा याद ताजा करी। एक लक झक ऐसे बस राम यार देखे रहन बस। फोटो तो हमरे लगे नाई है। बप्पा जहाँ सूता हैं, अरे मने पिताजी, वहीं मुड़वरिया धरे हैं कि गोड़वरिया कहूँ, उन्हीं मोबाइल में सेंड भा है। बे यार, मारो गड़बड़ाए दियो, अपने लगे राखे होते तो देख लिए होइत। अच्छा चलो सूतो तू, हमहूँ सूती था। सरऊ थक गया यहाँ पर तो सूती है, हमारे खावत रहे रात भर। जाई देखी बप्पा मोबाइल पाए जाए तो एक झलक चुप्पे से। हम्मे मालूम रहा ये जइहें जरूर बप्पा तक। धरे है अपने लगे, हम भेज देन बप्पा लगे। अब खोई ना रात भर ये। कितना देर लगता है रे तुझको दारू में पानी मिलाने के लिए लाने? ओ, इनका हम कुर्ता पजामा धोवे लाग रहन। बाप रे बाप, दोनों जने भ्रष्ट हो। बाप पूत साथ में दारू पिए तो निहायत नसीब रहा हमार। लियो, लियो पानी। बैठ यहीं, दारू पीकर तेरे मुंह पे कुल्ला करूंगा। अरे बाप रे बाप, ये कुल कौन तोहरे लोग का अत्याचार हुआ? एक तो ना टाइम से खाना है, ना पीना है, दिन भर दिन रात दारू में बुड़त उतरा तो बाप पूत। अरे का रे बनवरिया, एक गरीब के बिटिया कितना हिम्मत रे, मार एक फाइट तो। रुक जा, रुक जा, ये बोतल दरुइया नचा के मारी था मुंह पे। अरे बाप रे बाप, दारू का बोतल फेंक के हमरे आके मार दी नाक फुटिया। चल ऐसे भाग, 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 नहीं बा और मार, भाग ऐसे भाग। ऐसे ही नहीं मानी, एकर फसरी लगाए तू। अरे बाप रे बाप, भागो दादा ऐसे, नहीं जान नहीं बची तेरे घर में। डूब गए हमार बाप, डूब गए, हम कसाई के आए हैं, दादा नहीं भाग जाए अपने बाप पे लगे। इन्हन बहुत कसाई है, तब तो एकरे घर में मेहरारू नहीं अटती, मतारी मरी है, दैजा बियाह नहीं होता बनवरिया। अरे हमार बापा हो। अरे, अरे हमार बिटिया बा, ई का भा बिटिया बा? अरे हमार बप्पा, दोनों बपवे बेटउए दारू में हरदम बुड़ावती रहल है बप्पा हो। हम खतरा माई ओकरे घर में, जब मन कहत तब हमसे पानी मांगत है, जब मन कहत मारे पीटे लागत है। दारू बोतल मारी सब कान फूट गया। अरे हमार बच्चा, तब्बे तो सार मुखिया रड़ुए रही, ओकर मेहरारू मरी के भरी जवानी में। ओकर बनवरिया सारे के गाड़ी हर दिन लगत करो पूछत नहीं। अरे हमार बच्चा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, ओकर घर में तुहे फिर से भेज के। हमार बप्पा, अब मैं ना भेजे ना, मर जाए। नहीं हमार बच्चा, नहीं भेजो। अब हम आजे जाइत है मुखिया से मिले, बड़के मुखिया से मिलके कोनो रास्ता निकालब, कोनो रास्ता तैयार होई हमार बच्चा। चलो, चलो घर में चलो हमार पुतहु। चलो बिट्टी, चल सोना बिटिया बूढ़ी के। यह हो बिटियन का नसीब, इतने बढ़िया से पालो पोसो आने के हम भेजो, मारी कोची जाती, दारू पिए तो सार। मुखिया जी, हम बर्बाद हो गए, हम लुटि गए। हमार बिटिया एकदम से बूड़ी गए। पुरनका मुखिया दारू पी के अपने बेटवा के साथ हमरे बिटिया बोतले लेके मार दी, आँख फूट गई। बाप रे बाप, ये तो बहुत बड़ा नाइंसाफी करत होने रे। वैसे लालिमा धाय है ठिकाए जाई, लेकिन सालन का इतना अत्याचार नाय करे के चाही। मुखिया जी, आज तक हम आपसे कबो बोले ना है, लेकिन आज बोली था। जौने दिन आप लड़कियां दिखाए रहो, वही दिन एको टोक हमसे ना पूछे रहो कि बेटा इनके घर में तू जावा चाहते कि नहीं। हाँ बिटिया, ये तो बात है, पूछे तो ना आए रहन, लेकिन जाओ बिटिया, चलो घरे, आज हम बहुत बिजी है, कुछ ना कुछ फैसला लिया। चलो पापा। आओ बिटिया। खूब ध्यान से, मजे से आप लोग देखा जाए कि यह सीरियल में सबसे अच्छा रोल केकर है, के यह नाटक या कहानी में बढ़िया कैले जात है एक्टिंग। अब असली कहानी आगे शुरू हो जात है। कमेंट बॉक्स में कमेंट कर दिया जाए, बतावा जाए कि एकर रोल बहुत अच्छा रहा। मालूम हमें लागत है दोहरा बोल दी था का। यह वीडियो कत्ती बहुत मेहनत करा गा है, दिन रात मिला के तब एक वीडियो तैयार भा है। शेयर जरूर किया जाए, मेहनत का फल मिल जाए थोड़ा। एक बार आप लोगों के सहयोग की बहुत जरूरत है। और बहुत अच्छा वीडियो बना था, बना कर जिंदगी भर मनोरंजन का लुत्फ उठाओ। चलो आगे कहानी देखो का होता है। का बताई, हम तो बहुत शर्मिंदा हो गए, बेचारे बिटिया कितना तकलीफ हो गए। लागत है हम भंडारी के बिटिया के साथे बहुत गलत कइ दिहन। हम्मै फिर वह साले के घर में भेजे के नाहीं रहा बिटिया। सोना यस बिटिया, निर्दोष, बोराइ दिहन का। बिटिया सही कहत रही कि मुखिया जी एक दाईं हमसे पूछ लिहे होते कि हम्मै उन्हन पसंद है कि नाहीं। अरे हाँ, बिटियन से एक दाईं पूछे में कौन सा हर्ज है? काटे क उन्हने बेचारिन का रहत है तो उन्हन मन जान लेक चाही। अरे बाप, वो हमरे ईमानदारी में, हमरे सच्चाई के रास्ता पे चले मा, हमें लागत है थोड़ा सा हमसे गलती होइ गई। बाप, सीने में दर्द काहे होता? सीने में दर्द। अरे, ई बाबूजी का का होई गए? अरे बाप रे बाप, अरे बपई, ई लेटे लेटे यहाँ तो कबो नहीं सोत रहे, सोवे के होत रहा तो बेड पर जात रहे अपने, यहाँ काहे सोई गए? बाबूजी, ए बाबूजी, बाबूजी, हम आपका बड़ी पतोह, बाबूजी, उठा चलो, बेड पर सो बाबूजी। बाप रे बाप, हिलतो डोलत नहीं है, लगा तो कुछ होई का। बाबूजी। अरे बड़की भाभी, का होइगा बाबूजी का, काहे रोत हिउ? अरे भैया, खरहरिया देखो, हिलत डोलत ना है बाबूजी। अरे बाप रे बाप, ई तो अनर्थ होइगा, बाबूजी का जनमे ना आई है। अरे बपई रे। अरे हमार बप्पा। हाँ। अरे बाप रे बाप, ई का सब रोत गावत हो, का होइगा? हमरे बुढ़ऊ का होइगा? अरे अम्मा, जौन नाई होए क रहा तौन होइगा, बप्पा का अटैक पकड़ लीस, मर के कुछ सोचत रहे लागत है। अरे बप्पा रे, अरे बप्पा, अरे हमार ईमानदार, अरे हमार सच्चू। अरे हमार बप्पा। या अम्मा, हम जात हई, आज मुखिया के उत्तराधिकारी के मीटिंग है, मुखिया नियुक्त कई जाबा हम बप्पा के जगही पर। और ढेर टेंशन ना ले अम्मा, जौन होरी रहा तौन होई गए, बस खाली हमें आशीर्वाद दे कि हम बप्पा का ईमानदारी और सच के रास्ता पर चली। हाँ हमार बच्चा, जाओ हमार पुतऊ, अपने बाप का नाम रोशन करो बच्चा, उन्हीं के राह चले हमार पुतऊ। चलो हो सुकंठू, चलो हो खरहरी, तुम चलो छोटे। चलो भैया चलो। मालकिन, टेंशन ना लियो, जौन होनी रहा तौन होई गए। और देखो भाभी आई गई घर में, अब इन्हीं के साथे मन लगाओ। अम्मा, चलल जा, चलल जा घर में। आओ बच्चा। हमको इस बात की बहुत अपार खुशी है कि गांव वालों ने फिर से भारी बहुमतों से जिताकर हमारे घर के ही इंसानों को मुखिया चुना है, और वो भी मैं अपने पिताजी के चरणों, रहे दो, हम दिया दिए बोलब। हमें यह चीज का बहुत अपार खुशी है कि हमरे गांव का जितना भी मने ईमानदार आदमी मनुष्य रहे, सब है हमें मुखिया के तौर पे चुनिन है, कहिन कि अपने बाप के ढर्रब चल के ईमानदारी से अच्छे से काम करिहैं। और तोहरे दोनों जने का तो विशेष तौर पर यह नाते बोलवा लिया ना कि गद्दी तो सोचत रहो हमरे हाथे में आ जाए, लेकिन फिर ना आ पाए। और इतनी संस्कारी, सुशील, सुंदर, गोरहर लड़की के साथ तुम लोगों ने इतना बदतमीजी किया है। आज उस सुशील, सुंदर, संस्कारी लड़की को अपने घर की बहू स्वीकार करता हूँ। खुलेआम तुम दोनों को झौंसते हुए अपने छोटे भाई खरहरी से ललका की शादी, ललका के पिता का नाम, अरे भुलाए गए हो, ललका के पिता का नाम का धरा रहा? भंडारी, भंडारी। हाँ, तो भंडारी की बिटिया से खरहरी की अपने, मर्दे हम दे दिए बोली, फिर बाजत हई। भंडारी की लड़की से अपने छोटे भाई खरहरी का शादी कराई। पहले जाओ खाए के देही बनाओ, मुखिया लागो असली। काहे मने तहार बेटवा कहूँ हमसे बहुत मोट है का? पटक दी तो वहीं छूटी है अब। तू अन्हे मुखिया बनाओ के चक्कर में हो, दारूबाज, पियक्कड़, साला छिनार, बलात्कारी। तो हम तो एक ईमानदार बाप का बेटा होई। तू घबराओ ना, अभी हमरे सुद्धे बात नाहीं निकरत, काहे से पहली बार गद्दी बैठा आई। ओकरे बाद तो ये सीरियल अब ना कि छींके दाव नाहीं पइबो। बहुत देखा है। चल बनवरिया, गरीब के बिटिया अपनाए लिहिन। नहीं साले, तो तुम्हारे जैसा गरीब के बिटिया इज्जत लूटत चली। इज्जत बचाने वाले खानदान में से होई, इज्जत लुटावे नाहीं। भंडारी चाचा, अब आप खुश हो ना? भैया, हम अपने गोड़वा में स्थान दे दू, मुड़वा धइके रोई ली अच्छे। इतने बड़े अच्छे घर में हमार बिटिया जाए के पाई गए। और वो दुहा बिटिया के बियाह अपने कुंवार भाई से। पहले लड़िकवा के रजामंदी जान लिहा जाए। हम अपने भाई के बात काट नाहीं सकित, जौन उन्हें मंजूर होगा हम होक। वाह रे हमार पुरनके मुखिया, दुई निशानी छोड़ गयो यह धरती पर। तू कहाँ चला गयो इतना अच्छा संस्कारवा दे के? बिट्टी, चल। तत्काल फौरन लड़की का हमरे घरे भेजे का कष्ट करो। ठीक, ठीक भैया, ठीक है। मंदिर को मद्देनजर रखते हुए गवाह बयानातों के वसूलों पर मंदिर गवाह है, शादी संपन्न हुआ। चलो बड़े भैया, बहुत बहुत तोहार धन्यवाद है। बिना पंडित के जल्दी से ब्याह होइगा। बर वधू एक दूसरे का हाथ पकड़ लो, मन में कसम खाए लो कि साथ निभाओ एक दूसरे। अरे खाए भयो? हाँ भैया, जब मन में कहे हो तो मन में खाए लिया गए। अब जोरे बोले कहे हो तो जोरे बोली तो सुनाई पड़त तोहरे। अब मन में बोलल का थोरो तोहरे सुनाई। हे हाँ, मनम कह रहे हैं तब तो खाए भइले हो। अच्छा तो अब आशीर्वाद लो और चलो। अरे हमार बप्पा हो, हमार बप्पा हो। जा हमार रनिया जाओ, हमरे आंसू ना गिरी हमार रनिया, अब हम बहुत खुश है, बहुत अच्छे घर में पहुंच गए हमार बिटिया, बहुत भागदार रहे हमार बच्चा। तू आहा बिटिया के बियाह, कुंवार लड़का मिल गया हमार बच्चा, अपना लेन तू, हमार इज्जत राख दीन हमार बच्चा। जाओ खुशी खुशी करो खाओ, अपने बड़ी जेठानी का इज्जत किहो, बड़ी बहिन से जाने, जाओ बच्चा जाओ। चलो खरारी। हाँ भैया चली था। चलो सुकंठू, नाहीं तोहार माई धइ लिहैं जैसे रात हुई। अम्मा, अरे सुकंठू है गए, परछबू का आग में खड़ा? नाहीं जानत है। सुकंठू यार, यार आओ हमरे बगले। मर्दवा दुई दुई भौजाई पाक गच्च होई गओ। अम्मा धरिया तुहीं जाओ चढ़ाए आओ। नाहीं बच्चा, बड़ी बड़कवा पतोह हुआ करे दियो। हाली से पान दाई वारी के, ले जाओ चार राही के बीच में चढ़ाए आओ ढाका में। फिर दुल्हन जाए अपने कोठरी। लावल जात हो, गोड़वा दबाई दी आपका। सुनो, देखो, हमार तुहसे खाली शादी भर होई गए, उहो भैया के कहे के नाते लोक लाज से उनकर सम्मान करे के वजह से हम हाँ हाँ भर दिए रहन। हम केहू और से प्यार करी था, यही लिए तू हमें छुओ ना, बस देखावटी में हमार पत्नी बन के रहो। ठीक है, कौनो बात नहीं है, तू हमें स्वीकार कर लियो है, यह हमरे लिए बहुत बड़ी बात है। हम तबो तहार पत्नी बन के रहब, लेकिन कोई जान नहीं पाई। हाँ तो ठीक है, चुपचाप सूत जाओ तू। हाँ, ऐसे मिल बांट के करो, हमार दोनों पतोह फटक पछोर लियो। अरे पतोहिया, का है? ए, अच्छा, वाह वाह, तू तो खुशखबरी है। अम्मा जी, पता नहीं काहे हमरे जैसे मचलाई आइ गए रहा। अरे पतोहिया, कौनो बात नहीं है, खुशखबरी है, तू माँ बने वाली हो, हम दादी। छोटकी पतोहिया, तहूँ चाची बने वाली है। बहुत खुशी की बात है, हम बहुत खुश भएन। अरे, ई का भय, काहे बड़की भाभी वकिलात नहीं जोरे जोरे? भैया, भैया, खुशखबरी है, खुशखबरी, चाचा बने वाला हो। सुकंठुआ, तहूँ चाचा बने वाला है। ए सुकंठुआ, जा 20 किलो लड्डू का ऑर्डर दे दे तो पूरे गांव बटाई दी। आज बहुत खुशी की बात है। देखो बड़कुआ आवत है कि झिनकुआ कि सझिलकुआ कि मझिलकुआ, पहले बड़कुआ आई ना। हे भैया, हमें से 1 किलो लड्डू हम्मा के चाही। हाँ, लाई है। चल तो चल, झट से ऑर्डर दे के आओ। अब जाई बड़के भैया के हम खुशखबरी देई। ए छोटकी पतोहिया, हमरे खानदान में जब पहिलौठी बच्चा रहत है पतोहन के, तो लइका जाए के पड़त है दर्शन करावे। तो ना हो सब तैयारी बनाई लियो, चली जाई पतोहिया कराए ले दर्शनवा। ठीक है माँ, ठीक है। हे पिताजी, अरे जानत हो, अरे जौन मुखियावा के नौकरवा ना है सुकंठुआ, 20 किलो लड्डू का ऑर्डर दई गया है। ओकरे घर मा जौन सबसे बड़की मोटकी पतोहिया है भाई, ओकरे लड़िका रहि गा है, होए वाला है। अच्छा, ई तो तै बड़ा एड़ बेड़ खबर सुनाए हमें। ऐसन करू, ओकरे घर मा वारिस ना आवे के चाही, ओकर खानदान एकदम नदारत रहे। बिटिये होई जाए लेकिन बेटवा ना होए पावे। अरे तो अब बेटवा में है तो कौन पता, ऐसन है ना, जा कौनो के सुपारी दे के और काम तमाम करवाए दे। ओकरे खानदान में जब पहिलौठी बच्चा रहत है पतोहन के, तो लइका जाना दर्शन करावे मंदिर में, तो वहीं कहूँ जुगाड़ लगा, तू टेंशन ना लियो। जा चाहे कदो सुपारी दे के कौनो का कुछ रुपया पैसा काम तमाम करवाए दे, और कितो अपने कौनो जुगाड़ लगा अपने काम तमाम करवाए दे। लड़िका पैदा ना होए चाही बस, समझे कि कुल का समझाई? हाँ हाँ, गर्भ गिराए दिया। हाँ समझ तो गए, जा भाग। अब मजा आई, पहुँचे तो सार लोग। ये अम्मा, होई के तैयारिया, चलल जाए? हाँ, हाँ भैया, हाँ, चलो, वैसे खाली दर्शनवे करावे ले जाए के रहत है, बहुत ताम झाम नाहीं रहत, चलो। बस अंदर में जाके मथवा टेक ली, हो जाई। और कहाँ गए बड़का, हो चला चलत। बड़के भैया अम्मा गए पंचायती में, तू जनते ही जैसे पिताजी नाहीं खाली रहत रहे, वैसे उनहू नाहीं खाली है, जिम्मेदार आदमी है, जिम्मेदारी ऊपर है। हमें कहिन है तू सबका लेके चला जाओ, और हमहू कहिन है। आओ, चलो दुल्हन लोग, चल बाबू, चल। चलो हो सुकंठू, बढ़ो। ए दुल्हन, ऐसे ऐसे आगे आगे चलो, पान दाई पहले परिक्रमा कइलियो, ओकरे बाद चल के प्रसाद अंदर चढ़ाओ। ठीक है माँ। ऐसे ऐसे गोला दार घूम के आयो अब हमरे लोग के लग तक। अरे वाह, बढ़िया चानस फेरा लगावे लग रहा हो। ये अब भागली हालिस। अरे माया, अरे दादा हो। अरे बाप रे बाप, सुकंठुआ पकड़, पकड़, पकड़ ले भारी से जा। अरे बाप रे, भाग हाली बोलेरो में चढ़ के कैसे पकड़ पाइबो? अरे बाप, का बताई, हमरे कुछ सूझत ना है यार, देखी के बाहर। अरे बाप रे। अरे हमार पतोहिया का होई गे रे दादा, कवन लतवा दुश्मनवा मारिस रे बपई। अरे हमरे जीजी हो, अरे अम्मा ना आए बचा, अरे अम्मा, अरे रे, अरे बपई रे, पेटवा पिरात है, पेड़ुइया मार के चला गला था। अरे माया। ए अम्मा, यही देखा कर भौजी तो, हमरे लोग एम्बुलेंस लेके आई था। अरे हमार बच्चा पहले घरे लेके चलो, डंगडराइन बुलाओ। चल सुकंठुआ लाद ले चल, बढ़ चलो, बढ़ चलो जल्दी। अरे माया, अरे दादा। अरे, ये का हो खरारी, का होइगा? तोहार भाभी काहे लोटावल ही? भैया हो, दुश्मन लाग गए रहे पीछे, भाभी के पेटे में लात मार के भाग गए, चीन्ह नाहीं मिला, कोनो बाहरी रहा, तोहरे इंतजारी रहा। यही नाते तुहाँ हम फोन करके नाहीं बताएन कि अब तू हदंग की जाबो, हड़बड़ा गाड़ी वाड़ी चलाओ, तब तहाँ एक घटना और ना हो जाए। अपने घर में इतना एकता है, इतना सुमत है, न जनी केकर नजर लाग जात है, कुछ समझ में ना आवत है भैया। हमें तो बस इतना टेंशन है कि हम भाभी के बचाए नाहीं पाएन, ओका सारे पकड़ के हुमुक नाहीं पाएन, आधा यहर देखे में बाँच गए, आधा वहर, यही कंफ्यूजन में चीन्ह नाहीं पाएन एकदम। ठीक है, तू टेंशन ना लियो, तू यहाँ देखो सुनो, हम फौरन डॉक्टर बुला के लेके आइत है, वही नर्सो के बुलाए लाइत है, बहुत जानकार डॉक्टर ही हो। ठीक है भैया, ठीक है। बाप रे बाप। हाँ, कहाँ है पेशेंट? आवल जाए, देखा जाए, लेटावल ही। हाँ, जरा आप लोग थोड़ा बाहर निकलिए। चलो भैया, थोड़ी देर के लिए बाहर चला जाए। आओ। सुकंठू, तुहू जा बाहरे बाबू। जा रे बाबू सुकंठुआ। हाँ, हाँ, मलकिन। ओह my God, ओहो। हे डॉक्टर, आइनी है, तोहार गोड़वा पकड़ के कहो, अच्छा खूब भेंट ली, हमरे जीजी के लड़का को बचा लियो। माफ करिए, बच्चे को हम बचा नहीं सकते हैं, पेट में ही खत्म हो गया। अरे ददई। अरे सुनिए, माफ करिए, बच्चे का पेट में ही डेथ हो गया। हाँ, अरे दादा रे, हमरे घर बिपतिया फाट परा रे बपई हो। अच्छा ये खरारी, तू सबका संभारो, हाँ, हम डॉक्टराइन के छोड़ के आइत है। ठीक है भैया, गजब होइगा। तो का करबो, अब जौन होनी है। चलिए डॉक्टराइन जी, आपको छोड़ के आता हूँ। चलिए, चलिए। सबका संभारो, आइत है। डॉक्टराइन, हमरे भाभी का दवा दर्द का। वो मैं आपके बड़े भाई से भिजवा दूंगी, खिला दीजिएगा, आराम हो जाएगा। अरे बप्पा, हुँकत जात हो, कुछ जान पायो कि नाहीं? पैसा हम खर्च करे हई, हमें जानकारी नाहीं रही? सारे के सुपारी हम दिहन 50,000। तो इहो जान लो बप्पा, काम तो बन गए। अरे जौन अपने चौरहो के लंगोड़ी नर्सवा नाहीं ही, अरे वो डॉक्टराइन कोर्सवा जौन करे रही, अपने रूम में रही का, अरे बड़ी फेमस होइ गई। हाँ, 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 अरे वो फेमस तो हइये ही, बड़ी बांका ही वो नर्सवा, बड़ी जानकारी ओकरे है। वही के देख रेख मा लड़िकवा मरा है। अच्छा, तब तो वसे मिल ले बहुत जरूरी है। उहे तो कही तो बप्पा, अभी होबो करी, चलो मिल लिया जा लगा रे। बताओ, हम तो सोचे रहन ओकर पतोहियो मरी जाए, लेकिन लड़िकवा मरी गया, पतोहिया बची। अब तो ई तो थाह लाग गए कि ओकरे घर का नर्स डॉक्टर उहे हुए, वही के देख रेख मा ओकरे घर का डिलीवरी डिलीवरी सब कुछ होता है। हाँ, ई तो पता मिलिन गए। तो चलो, चलो अभी ही टाइम पर मिल लिया जाए। हाँ, तनी लपक आओ, मिल लेवा तो जरूरी है। जब ओकर घर तक उनके पहुंचा है, तो ओकर पकड़ मजबूत है, उसको ओकरे घर की सारी जानकारी होई गई। हाँ, अंदर है, अंदर। चलो, अब बात करके देखी था। अरे, ये पुराना मुखिया कहाँ अपने बेटे बनवरिया को लेकर आ रहा है इधर? देखती हूँ, हो सकता है इन लोगों को भी कोई काम हो। अरे डंगराइन, पहचान्यू? हाँ, हाँ, छोटे मुखिया जी, पहचान गए, पहचान गए। ऊ सुनित है, बड़के मुखिया के पतोहिया के तुही देखभाल किहू है, लड़िकवा का हाथ मरी गए। हाँ, वो तो पेट में ही डेथ कर गया था। पेड़ू में चोट अधिक लगने से बच्चे को तकलीफ हो गई और अंदर ही नाड़ा उखड़ गया, अब लड़का खत्म हो गया तुरंत मौके पे ही। सुनो डॉक्टराइन, प्राइवेट प्राइवेट क्लिनिक खोले ही, होइ गई बहुत फेमस। हम तुहें मुँह मांगा रुपया दिए, जितना तू अपने डॉक्टरिया से नहीं पौती। हमार एक काम तुहें करे पड़ी। अरे वाह, यहाँ हम दिन रात मेहनत करते हैं, दिन भर में 2000, 4000 मिलता है, ये मुँह मांगा देगा, बढ़िया मौका है। हाँ छोटे मुखिया, बताइए कौन सा काम करना है? मने तैयार हो ना? ऐसा है, अब की बार बड़े मुखिया के घर का कौनो भी प्रकार के केस तुहें देखे के मिली, हैं, तो हमार एक काम तुहें करे पड़ी। अरे, उनके घर की हर डिलीवरी और हर तकलीफ दुख में हमको पहुंचना पड़ता है, इसमें से कौन सी बड़ी बात है? मेरा आना जाना लगा रहता है, काम तो बताओ। अब की अगर कौनो भी प्रकार का कुछ उनके घर में होत है, तो ओकर जौन बड़ा लड़िका मुखिया बन गया अपने बाप के जगह ही, ओका तू अपने छेड़खानी और रेप बलात्कार में फंसाई दिहो, कह दिहो हमारी इज्जत लूटी से, तो हम तुम्हें 1 लाख रुपया दियब इनाम। ये तो बहुत मामूली बात है, फंसाने में क्या दिक्कत है, फंसा दूंगी, लेकिन तो हमारा पैसा टाइम से चाहिए। अरे तू टेंशन ना लियो, काम होइ जाए, पैसा तुम्हें तुरंत मिली। बस ओकरे लड़िका का बड़े वाले छेड़खानी फंसायो तू, कह दियो हमारी इज्जत लूटत रही बस। ए बनवरिया, 10,000 ही लागे, निकाल के दे दे, चाहे मोबाइल से फोन पे मार दे। कैश तो नाहीं ला है, फोन पे मार दे बब्बा। सुनो, 10,000 अब्बे ही लगा रे, फोन पे मरवा दी था तुम्हारे मोबाइल में। ठीक, ठीक मुखिया जी, ठीक, ठीक। और समझ लीजिए आपका काम हो गया है। बस यही कत्ती हम आए रहन, चली थे, और हमरो काम हो जाना है, पक्का जाने रहो। बिल्कुल, बिल्कुल, तहार काम होइ जाई, तू घबराओ ना, हम जबरवे खोई जाने। बराबर आना जाना रहत है, कौनो भी मुसीबत दुख पड़ा, हम ही लेके जात हैं सब दर्द दवाई। हाँ, तो ठीक है, चली थे। चलो बनवारी, आओ पप्पा, आओ। हे, सुनत हियो, आज हमरे दिल में एक बात है, हम तुहसे कहबे हई। कमन बात कहबे हो, बताओ। देखो, जब हम तुहे बियाह के लाए रहन, तो हम तुहसे बताए रहन ना, पहले ही रात में कह दिए रहन कि हम एक ठो लड़की से प्यार करत रहन, लेकिन अपने भैया के मुखिया बने के नाते, उनका इज्जत और मान सम्मान का ख्याल रखे के नाते हम तुहसे शादी कर लिए रहन। काहे से भैया हमरे भरे समाज में कह दिए रहे कि हमार छोटा भाई शादी करे के तैयार है। यानी हमरे पिताजी के ढर्रफ हमार भाई उन्हीं लाइन पकड़े हैं और वैसे ईमानदार और सच्चाई के साथ चलत हैं, तो हम अपने भैया के बात ना काटन और चुपचाप सब कुछ रहते हुए हम अपने भाई के बात राखे के नाते तुमसे शादी कर लिए रहन। वो तो हमें मालूम है, पहले ही रात बता दिए रहा। तो देखो, हम तुहें कहे रहनी कि हम तुहें छुईब छाईब नाई, खाली घर के मनइन के नजर में तू हमार पत्नी रहबू। लेकिन आज हम तुहसे दिल से कहित है, हमरे बड़ी भाभी के लड़िके अब नाई होइहैं। यही लिए हमार तुहसे हाथ जोड़ के प्रार्थना है, तू हमरे घर मा एक ठो वारिस दे दियो, हमार लड़िका तोहरे कोख से पैदा होए के चाही, जौने से हमरे भाभी का वही खिलावला मन लागे। काहे से डॉक्टराइन जवाब दे दे रही चुप्पे से। ठीक है। अरे माई हो, अरे दादा, अरे बाप रे, ई का हम सुन लिया ददई हो, अब हमरे लड़के बच्चे नाहीं भैया। अरे बाप रे बाप, अरे हमार जेठी, जेठी, का भा जेठी? अब हम मर जाब, अब हम जिंदा ना रहब, हमें बहुत टेंशन होइगा। अरे बाप रे बाप, अब का होई यार, भाभी खबरे सदमा पकड़ लीस। भैया, भैया, ए भैया। अरे का भा भाई, कैसे गिर गई? अरे भैया, भाभी के सदमा पकड़ लीस। अरे बाबा, जियरा सनकत है, पेटवा सन सन होत है, दिला धड़कत है मरान। अच्छा ठीक है ना, तोहरे लोग लेके चलो, लेके चलो, लेटाओ, हम जाइत है डॉक्टर का बुला के लेके आइत है। हाँ भैया, जल्दी जाओ। थोड़े दिनों के लिए इनको एकदम खुश रखने की कोशिश करिएगा आप सब। खान पान का विशेष ध्यान रखिएगा। ग्लूकोज वगैरह चढ़ा दिए हैं, ऊपर वाले ने चाहा तो स्वास्थ्य इनका अब अच्छा रहेगा आगे। बस डंगडराइन, हमरे पतोहिया के जनवा बच गया और हमें नाय कुछ चाही। स्वास्थ्य उनका अच्छा रहे और नाय कुछ चाही। चलिए बड़े मुखिया जी, हमको छोड़ आइए हमारे घर तक। चलिए, चलिए। खरहरी, ख्याल रखे भाभी का अपने। हाँ भैया, हाँ, सब मिलकर ख्याल रखब, टेंशन ना लो। अच्छा डॉक्टराइन, चल रहे हैं अब हम घर। है रूप है सुहाना, हुस्न है दीवाना, आ जाए लुटाना, आके हे मुखिया हमें सीने से लगाओ, आओ, आओ, आओ ना। हे मुखिया, चुराए लियो हमार जिया, मुखिया, चुराए लियो हमार जिया। अरे, ई डॉक्टराइन, ई का करत हो तू? चुम्मा, चुम्मा दे दियो। बहुत मीठ चुम्मा है। देख लो डॉक्टराइन, ये सब काम अच्छा नहीं है, हमें हरगिज पसंद नहीं है। हम उस टाइप का इंसान नहीं है जैसे तुम जानती हो। एक बात डॉक्टराइन कान खोल कर सुन लो, हमारे घर ईमानदारी और सच के रास्ते पर और गंदगी भरे घर में हमरे यह टाइप का है नहीं, बिल्कुल से हम लोग बहुत दूर रहित है। इससे पहले कि हमारा थप्पड़ तोहरे ऊपर पड़ जाए, हमारे नजर के सामने से हट जाओ। हे अरे धक्का धक्का करने लगा, हे मुखिया जी काहे तहर जियरा डरने लगा? मुखिया आधी रतिया है, अरे डर कौने के बतिया का। अच्छा छोड़ दे, छोड़ दे, हमें छोड़ दे, छोड़ दो। इतनी रात हो गई, हमें घर जाए दो। हम नहीं जानत रहे इतनी बेहुदा तू डॉक्टराइन, आज के तारीख से हमारे घर में कदम ना रखियो, नालायक औरत। छी, हुड़, बेहुदा। अरे रुक जाओ, रुक जाओ मुखिया जी। हरगिज नहीं रुकब। जाओ, जाओ, इतना तो हमरे लिए काफी है। छुइस छाइस ना है हम मुखियवा, लेकिन चलो, इतना तो बहुत है, इतना अब कम थोड़ो ना है, काम भरे खोई गए। मुखिया जी, आपका काम होई गए, हमार पैसा दियो। अरे, इतना घबरात ही काहे हो? ऐसे कैसे दे दिया? पहले चलो तो उनके दुआरे तक, हुआँ चल के प्रमाण तो पहले दियो कि हमारी इज्जत लूटिन है। उसको पहले बेइज्जत करना है, ग्राम समाज के लोग जाने, पूरा हल्ला हो, तब पैसा मिलेगा। हाँ, बिना प्रूफ के कैसे तुम्हें पैसा मिल जाए? पहले हुआँ कोनो प्रूफ पहुँचाओ, ऐसन कि सबके विश्वास हुआ। तो चलें, हमें कहम कौन है, चलो कह दी था। हाँ, तो चलो, चले के पड़ी। बनवारी, चलो। अब तो उनके लोग का मुखिया पद से हटब पूरा पक्का है। अब किन हटिहाँ, तो अब किन हम ही बना। मैं लुट गई, मैं बर्बाद हो गई। ओहो बड़के मुखिया जी का पूत, तू डॉक्टरनिया के साथे काव किहो है? अरे हम कुछ समझन नहीं, हम काव कह दिहन? अरे तू खूब समझत हो, मने ओकर इज्जत लूट लियो है और कहत हो हम कुछ समझन नहीं। अरे बाप रे बाप, ये हम का सुनी था? अरे मुखिया जी, होश हवास में बात करो। अरे बाप, बड़े जने तो ऐसा नहीं है। अरे ये तो सरासर हुआ है हमरे लड़का पर। अरे बड़की मुखियाइन, पूछ लो डॉक्टरनिया से तब। अरे हम छोड़े गए रहन, छोड़े के मतलब ही थोड़ा कि इनके साथे कुछ ऊंच नीच कइले हन। हमारी इज्जत लूटे आए। देखियो, सुनियो, दूध के दूध, पानी के पानी होई गए। काल भरे पंचायत में तू मुखिया के पद से हटा उठबो। ऐसा मुखिया की जरूरत हमरे गांव में नाई कहू खाए। चलो बनवारी। खरहरी, तो कुल माजरा हमरे समझ में कुछ ना आवत है। ये हमें जानबूझ के फंसावा गा है। भैया, ये कुल मैटर में हम कुछ ना कह सकी था। काल पंचायत में जुटो, वहीं फैसला होई। अपने बड़े भाई के मुखिया के पद से हटाए जाए के उपलक्ष्य में हम मुखिया नियुक्त कई गए हैं। हम मुखिया बन के गांव के हर समस्या का समाधान करब, सच के रास्ते पर चलब, बहन बिटिया का बुरी नजर से ना देखब। गांव गढ़ी के वोटिंग के हिसाब से हमरे ही घर में फिर वोट पड़ा है और हम हरगिज नहीं चाहित है कि हमार भाई मुखिया बने लायक है नहीं अब, क्योंकि हमारा घर इज्जत और ईमानदारी से नापा तौला गया है हमेशा, और दागी लोग मुखिया बिल्कुल नहीं बन सकते। सुनो, सुनो, मुखिया बने से पहले गद्दी तो तोहरे घर में फिर आएगे गांव वालन के ओथुअस। तो एक चीज जाने रहो, मुखिया बनबो तो, लेकिन तोहरे भाई मा, दोनों जने मा हम कब्बो आपस मा बातचीत करत ना देखी, वरना गलत का साथ दियो साबित हो जाबो। अरे, मैं बड़े मुखिया का छोटा बेटा होने के नाते अपने बाप की सौगंध खाता हूँ, आज से हमारे घर में हो जाएगा बंटवारा। ना हमारा भाई हमारी तरफ देखेगा, ना हम इसकी तरफ देखेंगे, और हमारी मेहरारू ना इनके घर, ना इनकी मेहरारू हमारे घर। अब बंटवारा पक्का है। हमारा घर हमेशा ईमानदारी और सच्चाई के रास्ते पर छिनरी उनरी से दूर माना गया है। उसी रास्ते पर चलूंगा, गलत का साथ नहीं दूंगा, चाहे अपना भाई तो हो तो क्या। आज से मुखिया का पद धारण किया हूँ। गांव के जितने भी ग्रामवासी वोट देकर हमारे घर में फिर मुखिया का पद लाए हैं, उनको लोगों को बहुत बहुत धन्यवाद। चल रे बनवरिया, एकरे सारे के घर में फिर मुखिया गद्दी आइ गए। सारे कुल मरिन जाते तो ठीक रहा, एक ठू होता तो एक ठू एक तैयार रहता। चलो भैया हो, आज के तारीख से अब हमरे तोहरे में बांट हो जाई, ना तू हमरे ओर ताको झांको ना हम तोहरे ओर। घर में मेहरारू लोग भी अब अलग अलग रहिहैं। नाहीं तो जानत हो, ई ग्राम समाज हमरे लोग का जिए नाहीं दी। सब इहे कहिहैं कि इन्हन गलत हैं, इनका बाप इतना ईमानदार रहे, लड़के अंदर अंदर गलत रहे। हम सब कुछ तोहार समझ सकित है, मुखिया के आपन पद अच्छे से निभायो। चलित है बहू। मुखिया जी, अब लाओ हमार दियो। अरे इतना जल्दियान काहे हो? हाँ? काहे इतना जल्दियान हो? अरे धैर्य धरो, धीरज धरो कुछ। अरे मुखिया जी, हम काम किहे ही, काम होइ गए, अब दियो ना। अरे तू काम किहे, काम किहे, मुखिया बन के ओकर छोट भाई बैठ गए। मिली ना, काहे घबरात हो? अभी अगर यह समय ना आ जाओ। घबराओ ना मुखिया, तू उल्टे पियला। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप, ई का होइगा पतोहिया? अरे बाप रे, छोटकी कान का होइगा? हम तो छूहू लायक ना है, ना ओकरे लगे जाए लायक है। काहे से बंटवारा होइगा? गांव समाज का मनई देखिए तो कहीं आड़े आड़े बोलत चालत हो। अरे, ई तो पतोहिया का हमरे नड़िया एकदम गरम। ए हाँ, खुशखबरी है पतोहिया। अरे अम्मा, का होइगा? इतना जोर जोर किलात रही। अरे बाबू, तू बाप बने वाला है, हम आजी। अरे अम्मा, ये तो बहुत खुशखबरी की बात है। हे ऊपर वाले, तोहार लाख लाख शुक्र है, हमरे घर में एक ठो वारिस दे दियो। हम बहुत खुश हई। जाई था उन्हों खुशखबरी देब कि तू बड़का पापा बन गयो, हम बड़की मम्मी। ले चल बेटवा, हाथ पकड़ के पतोहिया लेटाओ तो। चलो, आज हम बहुत खुश हई जौन तू हमरे घर में वारिस दिहू। जाना था, आज अपने घर में बहुत बड़ी खुशखबरी है। अपने छोटकी मम्मी बने वाली ही, हम बड़की मम्मी बन गए, तू बड़का पापा। हे ऊपर वाले, तहार हम तहे दिल से बहुत शुक्रिया अदा करी थे जौन हमरे घर में वारिस दे दियो। बहुत खुशी की बात है, हमहू बहुत खुश हई। हाँ, अब यही बात पर गाँव भर में जाओ, लड्डू बटाई दियो। ठीक है। कैसे बोलाई अपने छोटकी का? हाँ, ला हिम्मत करी। अबहीं के गाँव बड़ी देखात ना आई हाली से। ए छोटकी, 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 ए छोटकी, ललकी। हाँ जीजी, का बोलाए हो? यहाँ आया। ए जीजी, अब ऐसे ज्यादा आगे ना बढ़ सकी था। हमहू मालूम है। हलो भाई, चुप्पे से अचार हो खा लियो। ला हमार जीजी, खाई लेबे चुप्पे से। ले, तोर खट्टा खाए मन कहत रहा ना, हम सुने रहन। ठीक है हमार जीजी। अच्छा, अब हम जात है, तुहू चली जाओ। अरे, ई का है? अरे, ई बड़की जीजी हम अचार दी है खाए का, हमार मन कहत रहा ना, तो सुने रही। अच्छा, तोहरे ये ना कह दिया, समझ में ना आई है। कहे है कि नौहर से लेनी, नैहर से देनी। ये हम मुखिया के पद पे खाली ईमानदारी के नाते फिर से चुनी गई, नहीं तो हमरे घर में मुखियागिरी आवत नहीं। सब ये कितना, इतना कलंक, इतना, इतना वो लागल करत है, लेकिन देखो, हमरे घर के मनइन का गाँव वाले चुनत हैं। और मरबू तोहरे सब मिटाई देबू। केहू के नजर अगर पड़ गई तो सब कही कि समाज के नजर में इनके लोग बना है कि भाई भाई में बंटवारा होइ गए, ईमानदारी प्रतीक दिखावत हो, आड़े आड़े व्यवहार अंदर है। एक बार के कहे में नाहीं समझ में आए, आज जौन होई गो होई गो, काल से हम कुछ देखी ना। अच्छा ठीक है, नाहीं देखो। हाँ, जाओ घर में। चलो सुखंठू। हाँ मालिक, आवा जाए। अरे माई हो, अरे दादा, अरे अम्मा दौड़ो, अरे अम्मा। अरे पतोहिया, का हो बचवा? अम्मा पेटवा पिरात। ए बेटउआ, बेटउआ, बेटउआ रे। हाँ अम्मा, का भा? ए बाबू, पीरा उधरा ना पतोहिया, जा बोला, लेकिन बोला ला भैया, केहू बोला लाओ। अम्मा, डॉक्टराइन का तो बोलावे लायक ना है घर में, तो ना हुए जाई गौवा में की दाई बोलाए लाई। हाँ हमार भैया, जाओ दाई बोला लाओ, दाई बोला लाओ, ठीक रही। तनी जल्दी करो भैया। बस अम्मा, हम जो कहते हैं वहाँ। ए दुल्हन, हाँ, ऐसे ओढ़ाए बढ़ाए रहे लड़का। हाँ अम्मा, ओढ़ाए आई। ठीक है, तू सब तो बैठो, वल्लो आराम करो, लड़का का ख्याल रखो। ठीक है अम्मा। का करी, हमरे छोटकी बेटवा भा की बिटिया कुछ जान नाहीं पाई थे, जेरा छटपटात है। केहू घर में से निकलत तो हमहू था पाई थे। काव भय, काव भय मलकिन के? अरे सुकंठुआ, पोता भय नाती। हाय हो हो हो, हाय ला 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 ला, हाय ढिचुक ढिचुक, चलो डीजे उजे बांध के नाच लिया जाए। ए सुकंठुआ, मजाक तोरे बहुत आवत है, सुन, जा लड्डू पूरे गांव बटा। हाँ हो सुकंठू, चलो लड्डू ले आई, आओ। चलो मुखिया जी, चलो, चलो। चलो जानो ऊपर वाले हमार सुन लियन, हमरे बड़की पतोह के बेटवा मरि गए तो जानो छोटकी का आए गए तो जानो वो है आए वापस। बहुत खुशी की बात है, हमार नाई रह गए तो हमरे देवरनिया तो आए, जानो वो नहीं हमरे बाबू लौट के आए गए फिर अपने घर में। का बाबू? ना जाने अपने ललकी के छोटकी के बेटवा भाई। अरे वाह यार, तोहरे मुँह मा घिउ शक्कर, बहुत बढ़िया खुशखबरी दिहू। यह ऊपर वाले गजब गठायो, भले हमार मरि गए, लेकिन घर मा वारिस तो आइ गए। हाँ, बहुत खुशी की बात है। चलो कुछ मीठ मीठ बना खावा जाए। आओ, आओ। हे, सुनत हो, आज अपने बाबू का छट्ठी है। ना हो जाते कुछ मर मीठा गरीबन का दान कर देते हो। अरे हाँ बाबू, नेवता कुछ बांट वांट दो गरीबन में। अरे यार, जब खुद मुखिया पद से हटि गए, कमाई धमाई बंद होइगा, बांट बिकिन के बत्ते होइगा है। अब खाए के ना आटा तो हम कैसे मिठाई बांटी गरीबन मा? सुनो ई, बूढ़ा का दिहल जेवर हमरे लगे है, वही में से कुछ जेवर हटाई दी था और जाए के गरीबन मा बांट आओ मिठाई रोटे रोटे। ठीक है, तब निकारो। हाँ ठीक है, अम्मा दिहल जेवर गहना और कौने कामे आई, मुसीबत मा कामे आवत है आज। तो ले जाओ, थोड़े का भजाई दियो, बेच दियो और गरीबन मा दान कर दियो। ठीक, ठीक, अच्छा ठीक है। जाए झट से लाके न दे दी, बेच बिकिन के गरीबन का थोड़े दान कर दे, कुछ मिठाई सिठाई, कपड़ा लत्ता। अरे, ई का भरे सुकंठुआ, काहे रोवत है? हमार आजी हमा पाले पोसे रही, बहुत बेराम ही। हम अपने घरे जाब, उन्हें देखा है। अम्मा हमार बचपन में गुजर गए रही, आजी हमा पाली पोसी। फोन आए रहा, हमार आजी बेराम ही। अरे बाबू, रोत काहे है? कुछ रुपया पैसा ले ले, चल हमहू तोरे आज देखियाई मिलियाई। आओ चल, रोक बात ना है, चल हमहू टहरियाई बहाना। आओ हमरे साथे तू चलो, पतोहियन का बताइ दी, निकर दी। ए, सुनत हू, हमें जरूरी काम से आज बाहर जाए के पड़ी। एक जगह बहुत बड़ा पंचायत है, होइ सकत है कि रात होइ जाए तो हमें उनके घर ही रुके के पड़े। हम सुबह अइबे। ठीक है, तब जाओ। देखो, हम ओनाई ही चली गई सुकंठवा का दादी बेराम रही लइके, और देखो होश चेत से रहो, घर द्वार चेतो, ठीक है? हाँ, हाँ, जाओ तू आपन काम देखो, घर से निश्चिंत रहो, हम केवाड़ी वाड़ी दे के सूता बैठा। हाँ बाबू, ख्याल रखो, काहे दुश्मन बहुत हाँ। ठीक है, ठीक है, चिंता ना करो, कुछ नहीं होई। अच्छा, चली था। हाँ, हाँ, जावा जा। आज तो बढ़िया मौका है। अबहीं जब से लाला पैदा भए हम मुँह तक नाहीं देखेन। आज हमरे देवरुओ नाहीं है और हमरे दुल्हो चला गए हैं एक जगह बियाहे मा, अइहैं भी नहीं। तो काहे न अपने देवरानिया के बुला के लड़कवा देख ली। ए देवरानी, देवरानी, छटकी, ए छटकी, ललकी। हाँ जीजी, बोलो का? ए छोटकी, हमें बाबू का गई दिखाई दे। अच्छा जीजी, यहीं खड़ी रहो, लाइत है। हम जुरते लाइत है जीजी, रहे वहीं। हाँ, हाँ। लियो जीजी, देख लियो। अरे कोरम ले लियो। हाँ, हमार बाबू बहुत सुंदर है, नजर ना लागे केहू के। ए जीजी, पियाए खवाए ही बाबू का, ना हुए आज रात में लेकर तू सूत जाओ। अच्छा, ठीक है। हाँ, ले जाओ। चलो हमार बाबू, आज बड़ी मम्मी लगे सूत जाओ। चंदा मामा दूर के, खोए पकाए पूर के, आप खाए थाली में, मुन्ने को दे प्याली में, मुन्ने को दे प्याली में। अरे पिताजी, कुछ जान पायो कि नाहीं जान पायो? अरे जानत हो, अरे आज ओकर मुखिया का पूरा घर खाली है। ओकर बड़का बेटउआ बियाहे में गा है और दूसरका बेटउआ चला गा है पंचायती मा और महतरिया चली गई सुकंठो माई बेराम रही, गौवन थाह लगायन है। आज ओकर घर पूरा खाली है। अरे तब तो बहुत अच्छा मौका है, वह खाली दोनों गुर्गिये हैं पतोहिए। हाँ, हम तो कही था ना, चलो लड़िको काम तमाम कइ दिया जाए, तो वो है। काम तमाम ना करो, लइके भागी ना हो। काम तमाम करे के चक्कर मा फंसे के डर है, वही चिल्लाए लगा चेंचे तो। हाँ, इहो बात सही है, यही घर ही लाग काम तमाम कइ दिया जाए। आओ, आओ, झट से निकर ले, बढ़िया रात, अच्छा मौका है। अरे बनवरिया, ले चल, मौका अच्छा सो रही है। आओ, भाग जाओ पिताजी। चल, चल, पीछे आई, चल। कहो पिताजी, काम तो बन गया, लड़का का करा जा? अरे, इतनी सी छोटी बात के लिए इतना बड़ा वो बनाए हो, का किहा जाए? 1 मिनट नाहीं लागी, काम तमाम करत तुहू हो। अरे, ये तो मुखिया जी का लड़का, ये नन लगे कैसा है? हम मैं का, हमार काम बने, हमार पैसा दिया। अरे मुखिया जी, अरे अब भुलाए गवा गए, अब काम वाम बन गया, आपका पैसवा कब दिया जाए? कवन पैसा? कैसन पैसा? का तू करबे किहू है? हो देखो, मने हम कुछ करबे नहीं किहन। मुखिया के पद से वका हटान, लड़का वकर मारन। अब हमरे लोग यहाँ तू आई गई हो ना, यहाँ तुहे मारी डारब। पकड़ बनवरिया, बच के जाए ना पावे। अरे बाप, हमरे साथे इतना धोखा। ए हाँ। अरे बाप रे, पकड़ पकड़ बनवरिया, लड़का लेकर भागल रे। अरे बाप रे, हाँ बापा उठित है। रहा मुखिया के घर तक उनका लड़का पहुंचाई थे, तोरे लोगन का लड़का चुरा के ला रहे हो ना, अब उल्टे फंसाई। अरे दौड़, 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 खदेर, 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 तो उल्टे फंसाई रे। चल, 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 पकड़ के लड़का छोड़, पहले तो पकड़ नट्टी दाबी। अरे बापा, तू चिंता ना करो, बच के कहाँ जइहैं डॉक्टर रही। हाँ, पकड़, बहुत काम तमाम कर दिया जा दोनों। का भाई, काहे रोवत हियो? पहुँचता है। आपन बाबू गायब हो गए। राई गए। अरे बाप रे बाप, वो कैसा है? हम तुहे कहे रहन ना कि होश चेत से रहो, तू कहे रहू हम केवाड़ी वाड़ी बंद करके सूतब, तो कैसे ई सब होई गए? ए, बड़की जीजी के दे दिए रहन। रतिया में कहीं हमें ला दिखाए तो दिखाए, ओकरे बाद हम कहें, "जीजी, अच्छा अपने लगे आज सुताई लियो, क्यों ना ये सुताए नहीं, वहाँ लड़का हरवाए नहीं।" बाप रे बाप, इतना बड़ा तू गलती कर डारियो। जब बांट बिखर के वत्ते भय रही तो का का कर दई रही। अब हम का करी? चलो बाहरे आओ निकर के तो। आई था, आई था। अरे निकर, कहाँ है रे? ए, तोरे निकरो रे बाहर। निकल भौजैया, निकल भाईबा। मने तोहरे मेहरारू केतनी हिम्मत कि हमरे मेहरारू लड़िका मांग लिहिस, ओकरे बाद रात में सुता लड़िका गायब। आपन तो लड़िका पैदा होते खाइ लिही, हमार गयबे कइ दिही। खबरदार से खरहरी, इससे पहले हमार हाथ तोहरे ऊपर उठ जाए। तू अपने महतारी समान भौजाई के ऊपर इल्जाम लगावत हो। भैया, हमसे गलती होइ गई। कब नींद आए, आँख लाग गइल, लोरी गावत रहन, सुनावत रहन, कब बाबू गायब होइ गए, हम नाहीं जान पाएन। अरे तू मगरमच्छ का आँसू ना हमरे अगवा चुआओ, हमार लड़िका तू का कियो बताए, हम दुश्मनी, अरे मुखिया के पद हटि के दुश्मनी अदा कइ लिस भाई। करे खरहरिया तो का होए, का होए, जौन नाय घर तौन। अम्मा तनी एकर मुंह बंद कइ दो, ना पर हाथ उठा। हाथ उठा के देखो, तू उठा के देखो, आज हम कुल भूल जा, तू बड़ा भाई हो। अरे रुका जा, रुका जा, झगड़ा कल्ला बंद किया जा, हले लिहा जा आपन लड़िका। जल्दी पकड़ा जाए, मुखिया उनका लड़िका हमार पीछा करत हैं, आपका लड़िका चुरा के लेके चला गए रहे और बलात्कारे में और ये आपका हम फंसाए रहे, माफी दियो, 1 लाख रुपया के रिश्वत दिए रहे, 1 लाख रुपया वो हमें ना दे, कहे रहे फंसाई दो तो हम तो 1 लाख रुपया देब, वो हमारे गए देखन आपके लड़िका मारे के तैयारी करत रहे, उनके लोग रात में चुरा के लेके चला गए रहे, हमार पीछा करत, हमार जान नहीं बची, मुखिया लोग हमें बचाए लियो, ला दियो हमार बेटवा। अरे बाप रे बाप, ओकर मुखियावा के इतनी बड़ी हिम्मत। तू चिंता ना करो डॉक्टराइन, तहार जिंदगी हमरे घर के कस्टडी में है, अब तोह कुछ ना होए पाई। तू पूरे गांव समाज के सामने ई बयान दे दियो, हमें निर्दोष साबित करियो। बहुत लोग देखिन है, बहुत लोग देखिन है आपके लड़िका का लइके भागत गाँव का। ओकरे बाद दोनों जने हमार पीछा करत रहे। हम चिल्लाते कहते पूरी बात सबसे भागेन, पूरा गाँव मनई सुन चुका है। देखियो खरहरी। भैया, हमें माफी दे दो, हमसे बहुत बड़ा गलती होइ गई भैया। बड़ा भाई होइ के बड़ी भौजाई का हम का का नाई कह दिया। मुखिया जी, आपका घर ईमानदारी हो, सच्चाई हो, गरीबन का मदद करे में हमेशा आगे रहा है। और आपके घर में फुट मत डाले वाला वो पुरनका मुखिया हो। तू टेंशन ना लियो, पूरा गांव जान चुका है। और तुहैं अगर कुछ हुआ था, कोनो प्रकार का जान माल का खतरा, तो हमें मुखिया जिम्मेदार होइहैं। स्टाम्प पेपर पर लिखाइ के साइन बनवाइ ली था, और चिंता ना करो। उन्हें मुखिया सार का तो चल के सब बताई था। चलो हो खरहरी, उन्हें अब जेल तक भिजवाओ, उनका मुखिया बने का सपना अब जेल में पूरा होई। हाँ भैया, चलो। चलो डॉक्टराइन, थाने तक तुम चले परी। हाँ, हम बिल्कुल चलब, हमें कौनो डर नाहीं है, चाहे हमार जान चली तो जाए, हम सच के साथ देब, हमार आँख खुल गए। आ सुकंठ हुआ हूँ। हाँ, हाँ मालिक, आइ गएन। अब हमार दोनों पतोह मिल बाँट खुशी खुशी लड़िका खेलइहैं। अब बच्चा आसे मारा हो सब। हाँ अम्मा, सच का जीत होत है। बड़की जीजी, हमें माफी दे दो, अनजाने में हमहू बहुत कुछ तुम्हें सोच लिए रहा। कौनो बात ना है हमार ललकी, बढ़िया एक्टिंग किए है तो आज के वीडियो में। और फिर आगे के कहानी में नवा नवा रूप बदल के ऐसे और नई नई कहानी मनोरंजन वाला और जानकारी वाला लला आवा जाए। आज बहुत मेहनत किया गया, आगे भी अपने सारे व्यूअर्स, सारे वीडियो देखे वालन का ऐसे ही अच्छा अच्छा मेहनत करके वीडियो दिया जाए। सब जने खुश रहे तो हमरो लोग खुश रहे, उनके लोग का मन लागी तो अपना लोग का लागी। हाँ हमार बच्चा लोग, ऐसे मेहनत करते रहो, अच्छा अच्छा देते रहो। कल के वीडियो में देखो कौन एक्टिंग मिला था, के का बना था कहानी में।